है, पानी डाल दिया। अरे, तुरंते उठ के बैठे बहिन, देखा। सही में? छटपटा है, बारिश हो। देख लेना। कहे ना? हाँ, कहे ना। पकड़ ले गप्प पहले मछरी खाना। हाँ, पकड़ ले, बस छटपटाए ना जा। ए बिरजुआ! बारिश, बारिश आई। अबे बारिश नहीं भैया, सुन, सुन। तोका हम happy birthday. Happy birthday. का हो, का करता है यहाँ 2 दिन से? देखत नहीं ना, आलू निकोलत ही। का मजाक करता है यार, कहाँ आलू है बाल जंतु सब? आंधर हो गया तू? तू आंधर वाला कमवे करवाता है यार। अरे लाइट चली गया है, पानी लगाए ही, आराम से बैठा ही छारे में। ये चले समोसा खाओ। हमें लेकिन कुछ हुआ है नहीं। राम फेर किया। यार, हमारे पास पैसा नहीं है यार। तो का कहता हो राम फेर किया? राम फेर किया एक बोरी गेहूं रखा है। अगर लदवाओ क्षमता हुए तो बेच दीन जे, फिर वही राम, वही। अरे हाँ, तो फिर लदवाइए जाए। हम भाई चोरी उरी करे उनके साथे जाए वाए ना पाओ भाई, पता लग पकड़ लें, पकड़े के बाद नीम के पेड़ में बांध दें, खोलबे ना कहीं, का करबे हम? थोड़ी करे कहा। का भाई, ई सब हम कह ना पाओ भैया। काहे, काहे? ना, ये हमारे पास के ई सब नहीं ना गए। मतलब इतनी शरीर बनाए बनाए यहाँ तो खाली कुछ नहीं। घर में क्या आदमी है? तीन आदमी तो हैं। अरे हमारे पास का ना है ना भाई, हम इनके साथ जाओ ना, तोका जाए को अगर लदावे को जा सकत है। अरे मोबाइल इतना बड़ा रहे हैं, हम देख लिए कम से कम फेसबुक पर कहूँ बर्थडे वर्थडे हुए। देख लियो हो। कहूँ खाए तो औकात है नहीं, लेकिन राशन पे दिया था, लेकिन कहे दिया था, जल्दी देखा। एक जनी यहाँ राजकली देवी। करे भाई देवी कहाँ ले जावे, लोग जावे तो बर्थडे की। राजकली देवी यही उनके माई है। तो माई से दूजा जब ले, लौंडा उंडा हेरा यार। देखत है, देखत है। पता नहीं कहाँ था, दिमाग को रहा था यार एकदम। हाँ, भवानी बकस के बेटा हूँ ना। हाँ। अच्छा, बिरजू। हाँ, छोटका ना लौंडो उनके। अच्छा, बिरजू। ओकर बर्थडे देखावा था। लेकिन सर, कंजूसो बहुत है ये, पता नहीं दिए कि ना दिए पार्टी। हम कहा थी सबने चला, ओकर सारे टांग ले चली। अरे टांग ले चली नहीं, मतलब है कि पैसो तो रहा चाहिए। अरे सारे खा ले वजह के बाद चाहे सारे बर्तने माजे, का करे हमका तो। गड्ढिया तक बिछवा लेंगे, तो टेंशन काहे लेता है? कदम डाल लीजिएगा। चला ओका पकड़ ली पकौड़िया का। वही ये जो है, ये चला। अरे यार, दूसरे के में लगाओ तो दिया तुम्हें यार। ये यहाँ पकौड़ी घर है। अरे काई छनी हो? ए पकौड़ी। अरे तरसीवा। निकल पा, कौन जने हो भाई वाह? पकौड़ी। आवा हो। कहाँ घूमत हा? तोहरा दिमाग खराब है, घर में हमेशा बैठे रहत है। का करे और? खाए पिए है नहीं कुछ। यही सहूर रहे, तहार निहार रहे, कहा कुछ होए ना पिया कौन। या तो लौंडा खाना घूमा करा। दांत टूट गया है। देखा था बिरजू बर्थडे है। चला समोसा खा। चलबा ना चलबा? फिर चला समोसा। पार्टी दी है वह, सुना। बहुत करो है, खत्म है, मारता खाली। चल रे। बहुत कंजूस लौंडा है। ओकर सारे कुछ कहीं ना, चार जन टांग लेवा जे। हाँ, सीधा लाई चल के दुकानी बैठा देवा जे। तबे खर्चा करे ना, जल्दी खर्चा उर्चा करत ना है वो। चला, चला। ठीक है? चला। ऐसे चलबा कि पहनबा? तू अंदरो कुछ न पहने होबा, हम जानते हैं। अरे नहीं यार, पहने। पहनी है? चला ठीक है, आज हमका लगे एतवार है, तबे पहने हैं। तो एक काम करा, जा जल्दी पैंट पहन के आवा, चला चली। कैसे चलबा? नहीं, पैंट पहने आई। जा पहन ले। जा। अरे आवा। इनके जोन पिछोरवा ना है ना घुरवा, वही मिला, जल्दी आवा। बंडल ले ले। अरे ओके बिना बीड़ी पिए झाड़े नहीं करते। झाड़े वाले नहीं का यार? तो बिना बीड़ी पिए ना आएगा। का जाने वो चरसी बहुत बड़ा है। हाँ, हो। या का करता है, सारे घोड़े बोलाए के, ये तो सब हुआ। यही तो वही गुरुवाक लगा। चला आवा, जल्दी चली। चला आवा। यार, वो बिल्कुल भरोसा है, खवाए कि ना खवाए? काहे ना खवाए यार, वो समोसा यार। अरे, वो बर्थडे है यार। पकड़ के यार, सुना खवाए, हाँ, उठा के ले चलो। उठा के लेके चले के पड़े। हाँ। यार, ये तो ताला मार के सोवा था। का कुछ पता हुआ है? एमा जब गेटवा ही ना लागा है तो तलवा का करे? अरे हम तो यार सोचे ताला लगा के सोवा था, वो ताला देख के चल सारे चरसी पे दिमाग खराब करे यार। अब कैसे नाम पकौड़ी ना पड़ गया सारे। पकौड़ी वाला कमवा करत। ए बिरजुआ, बिरजू, ए लौंडे। रुक जा यार, हमारे लगे कि दिमाग है, ऐसा ना उठे। हाँ, कैसे उठे, उठावा? बस हम आवत है, 1 मिनट बताओ, रुक। जा कर यहाँ कर डाल। का करे, कहाँ हुए? का करिए, पकौड़ी छानी है, दू ठे बीड़ी पी है, फिर आई है भाई। ले आ। ई का हो बे? अरे डावा, डावा, डावा। यार, पानी डाल दिया। अरे तुरंते उठ के बैठे बहिन, देखा। सही में? छटपटा है, बारिश हो। देख लेना। कहे ना? हाँ, कहे ना। पकड़ ले गप्प पहले मछरी खाना। हाँ, पकड़ ले, बस छटपटा ना जा। ए बिरजुआ! बारिश, बारिश आ गई। अबे बारिश नहीं भैया, सुन। तोका हम हैप्पी बर्थडे। Happy birthday. Happy birthday. अरे तो आप बर्थडे है यार। बर्थडे आता है। हाँ, तो सोना कहाँ चलाएगा? हमारा लाइट चलाएं, क्या पार्टी वार्टी दे भाई। अरे, हमारा बर्थडे क्या? अरे लाइट चला। हमारी कहाँ से बर्थडे है? No, no, no. अरे यार, जा तू गाड़ी लेके आ, बताइए। गाड़ी लेके आ। छोड़ दे, छोड़ दिया। अरे यार। क्या सारे गाड़ी मुन्ना। हम तो दुकान से नहीं लाके तो है मुन्ना। अरे। क्यों रे? हाँ, तो गणेश भाई, हमार बर्थडे आज ना। अरे यार, चप्पलवा हमार, चप्पलवा। चप्पल क्या? अरे मारा भीख जूता तो। अरे जेके सुपर वाली गाड़ी देखी। सही हाँ, जाता है हमार भैया। बर्थडे ना आए। बर्थडे हमारे नाम है। ठीक है, चलो ठीक है। ई का है? मारे जाने, मारा 20 गो वाला है। जबरदस्ती बर्थडे मनाते हैं। हाँ? अरे, बर्थडे ना भाई, बता दे। सर, बाबू बर्थडे। सर, बाबू बर्थडे। बैठ रे। सेठ, अब भाई चाय समोसा खाबू तू? ठंडवा। पैसा के दे? पैसा लेके नहीं आवा है वो। पैसा तू न देबा, ता बाबू दिहे भाई। ना, हमें पास पैसा वैसा नहीं है। बोला, खौबा ना खौबा? नहीं, खौबे ना। खौबे ना। हाँ, खौबे। काय गाड़ी? एक, एक। जा, बोला, बोल। बोल क्या, बोल क्या? बोल, तंग नहीं थे। जा लेके आ, जल्दी जा लेके आ। Birthday boy. एक एक ठो समोसा दे दिया, छह जगह। कै जने हैं? सात। सात जने। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः। दो जने हरिये बैठा, अंधरा गया बहिने। सात ठो समोसा दे दिया। एक एक जगह। हाँ, हो गया। एक बात जाने रहे क्यों? ठंडो नारा का हो इनके? ठंडा का ना हुआ है। ठंडा नहीं, अब तो वही शांत रहो, तो शांत रहो। डुप्लीकेट भाई, बर्थडे मारो, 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 भाई, तोरे भाई। चुप मारे खा, क्यों ना हुआ? नहीं, पैसा तू देता है ना? बर्थडे तो आया, पैसा हमको दे पाए। कौन बर्थडे आए हमारे? मनावा। वैसे बर्थडे में खाना चाहिए यार। अब खवा लेते हैं, अब खवा लेते हैं। तुम्हारा खवावे कि नहीं, बर्थडे है। कल क्या तारीख? एक तमाचा मार मुल्ला, सही हो जाबे तू। शांत रहना भाई, मारा बीच जूता तो भाई फाड़ दी, चल जा। समझाना भाई, बगला तू शांत रह। नहीं, ये आवा तो गाड़ी जावे मुर्गा बन के। अब घोड़ी बना दे तू कब। हाँ, ये चुपचाप, ज्यादा पुराना ना मार। बाल्टी। ले चलेगा कढ़ाई मार देगा। बस एक बात मर गए साहब। अब खाया, कटहल खाया। ये पैदा है सर, कौन मतलब है सर, जिंदा रहे का मतलब है? खत्म हो गया यार ये। ये चटना। खत्म हो गया यार, ये क्यों मंगा दे यार? क्या करी? अभी मंगा दे यार। मंगा दे भैया यार, मंगा दे यार। अब क्या कराही? अरे, ज्यादा करे यहाँ? मंगा दे यार। मंगा नहीं, मंगाओ ना, मंगाओ बे। ए, धमकी न दिया कर, बता दे बार बार। मंगाओ ना, मंगाओ, बोल। मंगाओ ना, मंगाओ। मंगाओ भी इधर ना मंगाओ। हाँ, मंगाओ भाई, मंगाओ मंगाओ भाई। भी? छोड़, छोड़, छोड़। जा लेके आओ फिर। जा लेके जा, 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 जा। जा लेके आओ। जा, अच्छा लेके आओ। लेके आओ। जा लेके आओ। सारे ऊपर नीचे होई गए। का होई गए? रहे न रहे, कोनो तोरा फर्क नहीं पड़े क्या? ए भैया, एक एक ठो और दे द्या। सात जगह। हाँ, बैठ गया। बिरजू? बैठा, बैठ। हाँ, बैठा। पहले न बता दिया कि जन्मदिन, हमें सबका जबरदस्ती लेके आओ थे। लखत दिन है। बहुत बढ़िया लड़कियाँ हैं। लड़का हीरा, हीरा। बताता हीरा। ये तो कहा महाराज, ये तो कहा तू नहा जा नहीं, कबो नहाए। नहा धोआ तना है। अच्छा, तो आया मन नहावत है आए के? हाँ, गंधात रहे सारे तू। मंगाया कि ना समोसवा तू? एका समझाई लिया मुल्ला का। नहीं तो वहीं बनाई दे। अरे चुप रहो बे, रहा दे। जा लेके आओ। अरे अबे छाना नहीं ना, ठूसम ठूस लगाए यहाँ। छाना था। आग लाग गया पेटवा में। छाना था, वो तो अरे, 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 लेके आओ। दूसरे के धने पे लक्ष्मी नारायण। भैया। जल्दी धारे के आओ। छह जगह रे। छह जगह खाली। बहुत चूत आदमी है भाई। का आदमी कैसे ही रहत, हम समझ ही नहीं पाए आज तक। लाओ यार, लाओ। आज लाओ यार, देवा। आज के अरे, नहु सबका खवा दिया वहाँ इनके तो पेट छोड़े रहा भाई। अरे, दमाद नहीं है। पकड़ ली इस पेटवा फिर से। हाँ। बंद छोड़े क्या? रहा, पकड़ ली, जा। और लेके आओ। अरे। आज बड़ी मुश्किल से हाँ, देखा कितना बिठाया। बतावा, ले। पूछ पूछ के। ले। खाए बा। चटनी ले लिया। चटनी ले बाबू। अलग से पैसा लागे। अलग से पैसा लागे। हाँ, भैया। कै रुपया भाई? 65 रुपया भैया। अरे यार, हमार ओरिजिनल बर्थडे ना आए, तो जबरदस्ती उठा के टांग के लेके अरे चला, यह खुशी के दिन है, बर्थडे का कोनो खराब है का? अरे खराब तो ना आए, लेकिन अब का करी, पैसा जाता तो खराबे लागत है। वो कहती खराब है का? अब तो खा ले तू। 70 रुपया चल गया। तो अब 100 तो नहीं पूरा भाई तो है। बर्थडे में ना खाना हो, खाए। निकाल उकाल के धरे कब्बे से। हेलो गाइस, तो वीडियो आपको कैसी लगी? वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो को लाइक कर दीजिए और चैनल पे पहली बार आए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिए और बेल आइकन को प्रेस कर दीजिए ताकि मेरी नई वीडियो की नोटिफिकेशन आप तक जल्दी पहुंचे। और हाँ, इस वीडियो को हो सके तो ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए और मुझे इंस्टाग्राम पे फॉलो कर लीजिए, आईडी है रणधीर सिंह कोलारी। और फेसबुक पेज पे ये वीडियो देख रहे हैं तो फेसबुक पेज को भी फॉलो कर लीजिए, रणधीर सिंह रंधावा के नाम से आईडी है और डिस्क्रिप्शन बॉक्स में भी लिंक दे रखा है।